लगाई? लगावा। लइ जे। एकर क्लचवा कहाँ जाए छूटत है यार, बतावा, 10 फीट दूरी पे ही। अरे लइ जे, अबे नया गाड़ी है ना। जिसकी गाड़ी ना हो उसका भी बड़ा नाम है, जिसके गाड़ी ना हो उसका भी बड़ा नाम है। सबको अपनी समझो, सबको अपनी समझो, गाड़ी का क्या काम है, सबको अपनी समझो। और हो भाई, करा का हाल बा? ठीक है। के खुश नजर आवत है, गाना वाना गावत है? बस यार, ये एकदम खड़ी रही, गर्दा उर्दा बैठे, हमके चमकाए दिए के एकदम। कतौ जाए के है का? हाँ, जाबे भाई कुछ देर में। अच्छा। हाँ। लेकिन एक बात यह है। का? तोहरी केस लौंडा ना गाँव भर में ना आया है यार। अच्छा। हाँ, बहुत मस्त है, बोले चाले में, मतलब काम बूत में का बात ही, सहूर और सब एकदम मस्त है तोहार। पहली बताओ, आज तक हमका कभो ना बखाने, आज कौनो काम है का तो है? नाही भैया, नाही। अचानक तोहरे अंदर कैसे ऐसे हमरे अंदर बात कहे लागे फिर आइए? ना, अरे वो मतलब कि वैसने कहा था ही ना। तब भौजी कहाँ? अंदर वहाँ जा मिल ले। नाही, भौजी से ना मिलेगा, मिले के रहन, तनी से तोहिन काम है रहन तोहिन से। वो तो हम जानते ही काम रहा, तब मस्का लगावत इतना देर से ना। कहत रहे गड़िया मिल जाए। गाड़ी? हाँ, ये है। मतलब इतना देर से हम यार चमकावत ही, पोंछत ही, देखत है तोहरे बरे। लड़की देखे जाए के रहन। हम कहते यार चला जा, साइकिल से चला, नहीं पैदल चला जा। गड़िया रहत ना तनी से यार पोज बन जात। काहे सढ़ुआइन है का? हाँ। कऊ बहिन है ओकरे? दुई ठी। हम चले बे? नहीं यार। अरे बस देखा जाब यार, मत बियत भाई ना है और। हाँ, वही भी कहते तू रहा दे यार, दे दे गड़िया ये बस। गाड़ी भाई देखा मिल ना पाई, गाड़ी से व्यवहार ना, कतौ गिराए उराए देबे, खरोच उरोच लागी, इतना बढ़िया हम चमकावत ही तो। अरे कुछ ना होए, हम तो अगर कुछ होए तो हम तोका नई गाड़ी लाए दे देब बस। ए सो तो पहले तू नई गाड़ी खुदे ले लेते हैं, बताओ तो है नई गाड़ी हमका दे देबे। अरे यार दे दे यार, जरूरी है यार, पापा रे लखत हाँ सब। पापा रे लखत हाँ? हाँ। यार भैया तोरे चलाओ सहूर ना ढंग, हम गाड़ी दे ना पाऊ। हम ना चलाऊ। हाँ। हमारे घर वाले चलाएंगे। हम गाड़ी ना देब मगनी यार। भाई तू सब ले जेबे 50 के तेल डलवाबे त कहबे 100 डलाए यही भैया। यहाँ जौन टंकी के तेलवा रहत उहो सब दुहि लेत है, खींच लेत है। अरे यार, इस तरह कबो ना करे ही। करत है यार, बताओ तो गाड़ी ला खड़ी के देखी तेले ना रहत, और इतना बढ़िया पोंछे रही ना, लई जाबे वैसे ला खड़ी के देबे, चली हम फिर पोंछी। पर्चा कटवा के लाके दे देब, तेल भराए देब, तो जौन भराए रहा। पर्चा भाई अगर 50 तेल डलावत है ना, 2000 पर्चा बनवा लेते हैं आराम से बनाई। ना देवे आनी ने। गाड़ी से व्यवहार ना भाई, गाड़ी जब तक देत रहे, देत रहे, गाड़ी अब ना दे पाऊ हम। जाना हुआ गाँव मध्य गाड़ी होई गया है ये। गाँव भर में और केहू खइये ना, तोहरे ना है। हाँ, मेरे यहाँ तो भाई आज हम ना दे पाऊ, खुदे हम जाते ही पोंछ वोंछ दी नहीं। पालिश वालिश मरवा दे भाई। पहले तू अपने पालिश मारा, नहीं लड़की पसंद ना करे। भैया दे दे यार। यार भैया कहा तो गोड़े गिर जाए, लेकिन गाड़ी यार ना दे पाऊ भाई। धोवाए देब गड़िया। ना, ये कुछ जिन करावा यार, तो धोवावा जिन। भैया दे दे यार। का यार, कह दा कहती न दे पाऊब, न दे पाऊब, कहा साइन कर दे दी, दस्तखत कर दी न देब। जौन बिगड़ा हो अलग से बता दे, बनवा दे, बने हो तो। ना है, कुछ ना बिगड़ा है। हमारे मेहरारू के मेकअप सामान वो खत्म है, भले लाए दे। भैया मेकअप वाला सामान ना ला सके तो यार, गाड़ी ला देवे। अब मेकअप वाला भैया बहुत जने सुने ना, हाँ। मतलब कि बहुत ज्यादा खर्चा लागत मेकअप वाले में। तो रहा दे भाई। मतलब लड़के देखे ना जाए देबे, हाँ, गाड़ी लेके। तो का हम मना करते ही, जा देखा, लेकिन आप हमका तो यार साइकिल में काका वाली ले जाने। पंचर ही है यार वो। बनवा ले पंचर ही है तो। गड़िया से रात बताए तो तनी मतलब कि सब देखते हैं कि यार इतनी नई नई गाड़ी कहाँ से लेके आए हैं यार। गाड़ी भाई लेके हम ना जाए देब, चाहे जौन होई जाए। चला ठीक है। अब हियाँ चला जाए, मूड़ो खराब होता भाई, का हाथ हम जड़ देब। ठीक है, लेकिन जहाँ जाबे ना, हाँ। दो एक दोनों पंचर होई जे और तेल अलग से चुकी, का जाने रहा। जा तू, बताओ, ये तोहरे कहे होबे करे सब। का बे? का बाटे? का करी? गाड़ी? मुँह से ना बोल सकत है? निकाल ले तनी 2 मिनट। अरे पी के आए होते घरेन से। का काम है बताउबे? गाड़ी? गाड़ी ना मिले। गाड़ी ना मिले। काहे ना मिले? हम जात ही कतो। काम है भैया हमका। कहाँ जाए के है? हमका? हाँ। आलू निकरवावे। तोका आलू ढोए की बना है? ए पे ना ढोऊ। हाँ। जौन पर्ची दे यहाँ खर्रा, हाँ। ओकर जाके देबे, पैसा देबे, हमारे फिर आलू आए घरे। हम बतावा, एक गाड़ी लेही गाँव वाले चाहे बड़े। तो का बता देबे, कुछ हो जाए का यार? गाँव में एक गाड़ी है तो सब कामे आवे चाहिए ना, मिलजुल के रहे चाहिए यार। अच्छा यार, मिलजुल के रहे के चाहिए, गाड़ी ना मिले। अरे भैया यार, दे दे यार 2025, प्रधानी खड़ा तो साथे हम वोटिंग करबाऊ, का बताई। जीत जाबे तू? हम ना, तोका खड़ा कराऊ यार। रमेश भैया जिंदाबाद। बस तोहरे अकेले रहे से हम जीत ले प्रधानी। अरे यार, बूंद बूंद से यार घड़ा भर का होत है, सागर ना है। हाँ। दे दे हमका। गाड़ी यार हम देब ना बा, तू सब तेल जाते 50 रुपये के डला लेते बस। जो रात हम वो खत्म करत है तू सब। ताश में आदत हम जानते ही। अरे यार दे दे, का हुआ, कल हमहू शादी बियाह में पाई यार, तुहूँ के देब चढ़ाई क्या है? देबे? हाँ। कैसे विश्वास करी, मान ले शादी हो जाए, झगड़ा कर ले तू, आजकल ये होत है। नहीं देब यार, विश्वास। आजकल जगह बियाह होत बदल जाते हैं, गाँव निकलते ना घूमे बरे, केउ लौंडा के ना चिन्हते हैं। अरे यार, तोरे नानी कसम खा के देब तोका। हमरे नानी कसम काहे खाता है? हमरे नानी यहाँ? ई मिनट कहत ही। ना है, गाड़ी ना मिले यार। दे दे यार, तब तक ही देखा मूल्य कितने का है, कह तो। मूल्य जौन होए 10 रुपये का, और कितने का है? दे दे यार भैया, समझा करा यार। तू ही देख, सब सारे गाँव लौंडा बेकार है, तू ही ना जौन का होती सब बात सुना था, सारे सब एकदम कीचड़ हा, सारे में जान ले, कौनो काहे लायक ना है। एक तोहरे नाम, हाँ, गाँव नाम तो हाँ चल रहा है कि काम है तो चूना धरत है। बता, बता है। चूना ना धरते, ओकरे साथे सुपारी, कत्था, लवांग, अगरबत्ती सब है। गाड़ी दे देब, लेकिन गाड़ी में एक खरोंच ना होई चाहिए। अरे यार, बतावा ता, मुड़वा पे उठा के लइ जाब का एक हम? मुड़े पे उठा के ना लइ जाबे, ब्रेक आराम से मारे, नहीं तो हम देखे ब्रेक मारे थे, चक्का घेर गया, बता दो, कट गया चक्का हमारे। ना, हम अपन गोड़वा डाल रोक लेकर, अब टेंशन ना ले। गोड़े से का करे रोकबे, ब्रेक का करे है एमा? अरे ब्रेक है, अचानक काम मारे बिना ना, इमरजेंसी पड़ी है तो गोड़े डाल। ले लइ जा, अब जल्दी लौटे, हम जाए के है। अब पहुँच के पहुँचाया घरे गाड़ी। सुनाता है? हाँ? गाड़ी पहुँच दे घरे पहुँचाया, इतना देर से हम पहुँचे रहे हैं। ठीक है यार। अच्छा गाड़ी भैया बैठी तनी, हम देखा जाम इतना देखे में। बहुत नीक लागत है। नीक ना लागित? जैसे हाथी के ऊपर चूंटी बैठ गया, वैसे दिखाते ना तू। लग जा, अच्छा जल्दी लेके लौटा। सेल्फो मार सकत है। का भा? काम ना करता है यार। ए, अबा बटन। अच्छा, ललकाई है। का? भैया की मेहरबानी करबे। अब का करी? वह गेरवा बता दे कहाँ बा बस। तो गेरे ना पता है कहाँ बा, तू गाड़ी ले जाता है हमारे। ट्रैक्टर वाले का आगे रहा था भाई, मैं यार आगे ना आई ना। नीचे रहा तो कहती है बगल, पीछे लगावा। एक दाना लगाए दे, कलच वलच छोड़ ले बढ़िया से, एक दाना गेर लगाए दे बस। हाँ ना है। को एक बैग का ही छोड़ दे है। अरे यार, गेर लगाए दे, हम कलच दाबे ना रहे। तू इनके कहे गेरा लगावा? हाँ, तो कलचो दाबे दे होते। लगाई? लगावा। लई जे। एक कलचवा कहाँ जाए छूटत है यार, बतावा, 10 फीट दूरी पे ही। अरे लई जे, अबे नया गाड़ी है ना।